भात पानी देबा कि नाई रे मोटकी धोलकवा, हाँ? सिर्फ अपने धोलकवा खाबे एक थरिया ले खाना, हाँ? अपने बुढ़िया क पूछबा कि नाई रे धोलकवा रे, लइके आओ खनवा। ई नाई कि जल्दी खाना पीना बनाए दी, घर में बूढ़ पुरनिया लोग है ना। अरे का करे, अरे अपने तो खाए पी के एकदम मोटा धोलका भए है, उठबा तो पइया नाई तो का खाना बनाइए, हाँ? मरत नाई बाटे कि बीमारी से मारे धइले मर जाए, हाँ? भगवान ऐसे मनन के पूछबा नाई करते जौन धरती बोझ रहत है ना। अरे नैहरवा रही तो अपने माई दादा खाए बा, और यहाँ बाटे हमन के भुजी खाए लागे बाटे, हाँ? सासू अम्मा, लाई आयन खाना। चलो सासू अम्मा, खाए ला खाना। कितना बार तोका समझाए रे धोलकवा, हमें सासू अम्मा अम्मा ना कहा कर, ठीक बाटे? हाँ, हम तो सासू अम्मा अम्मा ना होई, हाँ? एक बार नहीं, हजार बार कही, लेकिन एकरे बतिया में को बात घुसा था। अपने माई दादा तो पैदा होते खाई गए, तारे दुनिया में माई दादा ना आई है, ठीक बाटे? हमें ना कहू सासू सासू अम्मा, हाँ। ला दे खनवा यहाँ दे, और तू जा यहाँ से, हाँ? अपने हमारे नजर से सामने से हट जाओ एकदम, हाँ? जौन काम बदू तो बाटे, और जा कई ला, ठीक बाटे? और अपने दुनो देवरानियन के भी दे दियो खनवा, उन्हन के, सुनर की पतोहियन के हमारे, हाँ? उन्हन के दे दियो। नम, नम, नम। ए कौन मेर खाना बनाए है? ना तेल, ना नून, ना तीख, ना मीठ, कुछ पता नहीं चलत बाटे, हाँ? जैसे सिर्फ लागत है, वैसन दिया है, वैसन, हाँ? ये नानी है? हाँ, सासू अम्मा, का भा? फिर बोलिस हमें सासू अम्मा, हाँ? फिर बोलिस। सासू अम्मा अम्मा ना कहा करा, ठीक बाटे ना? खलियाए ले, खलियाए, हाँ। ये का बनाए है, हाँ? का बनाए है? ना स्वाद पता चलत बा, तीख पता चलत बा, नून पता चलत बाटे, हाँ? दाल भात, चोखा। ऐसा बनत है, ऐसा बनत है दाल भात, ऐसा बनत है, हाँ? अरे दाल बनावे ऐसा, ऐसा के रखना है दिया चाहिए दरिया, ठीक बाटे, हाँ। दाल बनावे खातिर पहले से बट्टे पे मसाला पीस लिया चाहिए खूब चटुक के, हाँ, तीखा का। फिर ओकरे बाद दलिया जब बन जाए तो ओका छौंक दिया चाहिए, हाँ। जैसा लागत वैसन के रख उठा बाटे, वैसन के, हाँ। अरे दलिया बनावे के सहूर नहीं बाटा। अरे बाबा, बाबा, जरा, जरा। ले ला, जे धोलकऊ खा, हाँ, अपने खा और बनावा, हाँ। अरे मने दाल बनाया जाता दादा। का बे दुलहिन, कस मुँह तोहार लाल भे बाटे? कुछ नहीं पापा जी, ऐसे। ऐसे? ऐसे कैसे मुँह लाल हो सकत है? लागत है कि मुँह जरा दिया बाटे। का फिकर होत बाटे फलाने अपने पतोहिया का, हाँ? का फिकर होत बाटे? अरे पतोहिया के बहुत कपार चढ़ावत बाटे, हाँ, दुलारे दुलारे। अपने पतोहिया के ना बहुत खराब कइ दिया है, खराब, हाँ, खाना बनाए सहूर नाई है। अरे कहीं दाल बनाए धारे, उसन के रख दिया है दाल भात, हाँ। ना तीख पता चलत बा, ना मीठ पता चलत बाटे, हाँ, ना नून पता चलत बाटे। अरे हम उसना खाना खा, फेंक दिन उठा थरिया उनका मुंह के ऊपर, हाँ। तू बूढ़ा जौन हमरे पतोहिया के ऊपर इतना अत्याचार करत हऊ ना, तोहार अगर सग पतोहिया ललकी देख रही होतिन तो तू ओकरा सथवा ऐसा करतू, हाँ? अरे मने कब खराब नीक तीखा मीठा कुछ कम होई जात है तो बताई देवा करा सास हो तू, हाँ, बताई देवा करा कि ना ऐसा कर वैसा कर, ना नीक बना बाटे फिर से बनाई ले और का। हाँ, कि थरिया मार देबू ऊपर, हाँ? अरे तोहार पतोह सगी तो ऐसा करतू? अरे तो सुन लिया, हाँ, हमार सग पतोह होत ना तो ये समय करते ना इनके साथ। हाँ, सौतेली है, सौतेलिया भर का रही है, हाँ। और नहीं बताए कि ऐसा करा, ऐसा करा, ढंग से हम नहीं बताए बने, हाँ। जा तू अपन काम कर, ठीक बाटे, हाँ, हमार दिमाग यहाँ खराब ना करवाए का। अरे सिर्फ तू ही ओका सौतेली समझत हू, हाँ, उ नाहीं समझत तू सौतेली, हाँ। उ तोहसे ना बहुत प्यार करत है, बहुत, हाँ, जौन कहा तू उहे बना दे दिया था, हाँ। तोहार ये जैसा मुँह से बतिया निकल ना, उ हाजिर कर दिया था, हाँ, लेकिन तू ओकर कदर नाहीं जनतू, कदर, हाँ, ओकर तू कदर नाहीं करू, हाँ। मने, और तोहार जौन दुनो पतोहिया निकल है, उनसे कब्बो कुछ कहा तू, ललका देखा है कुछ करत ही तोहरे करती, हाँ, करत ही कुछ? अरे सही बताई तो तोहार दुनो पतोहिया ललकी देखनैया से अच्छी बात है, तोहार बड़की पतोहिया, सौतेली पतोहिया, हाँ। लेकिन तू पत्थर दिल के है, एकदम पत्थर, हाँ। राम जाने तोहार दिल पता नहीं कैसा बना बाटे कि पिघलत नाहीं बाटे ओकरे प्रति, हाँ। देखू जब तू ओकरे प्यार का समझबू ना तो एक ना एक दिन तू पछताइबू, पछताइबू, देखू तू। अरे जाता तू जा, हमें ना सिखाओ, ठीक बाटे? जब पता चली तो पता चली, ठीक बाटे? हाँ, जा तू, जा, जा अपने कामे जा तू। अरे भग, तोसे तो मुँह लगावे बेकार बाटे, पता नहीं कैसा तोसे मुँह लगावे आइ गए ना, जाते ही हम, हाँ, नहीं का। काहे कि तोर जौन दिमकवा नाहीं बाटे, मोटी गद्दी हुआ, और तुम कुछ घुसत नाहीं, हाँ, कुछ नाहीं घुसत है, सिर्फ खराब का चीजिया घुसत है, और निकवर का जो घुसाई ना, जबरदस्ती घुसाई, तब वो नाहीं घुसी, हाँ। हाँ, नहीं का, जब देखे तब सौतेली, सौतेली, सौतेली लगाए रहा था, हाँ, कब नाहीं कहा सगी, सगी, हाँ। मम्मी जी, आ गए हमार पतोहिया, आवा बैठा, का कहा था, कैसे आवा हुआ पतोहिया? मम्मी जी, मैं आपके लिए पास्ता बनाई थी, तो खाकर बताइए कैसा है। अच्छा, तू ही सिर्फ आऊ है, दखना कहाँ है? वो क्या है ना मम्मी जी, दखना अपने कमरे में है, उनका सिर बहुत तेज दर्द हो रहा था और बुखार भी हो रहा था, इसलिए वो घर में ही है, लेटी है वो। कोई काम था क्या मम्मी जी? नाहीं, नाहीं पतोहिया, बस ऐसे पूछत रहन बहिनी। तो दवाइया ववाइया खाइस कि नाहीं खाइस, हाँ पतोहिया? नहीं, नहीं मम्मी जी, दवाई खाकर लेटी हुई है। ओहो मम्मी जी, आप वो सब के चक्कर में पास्ता ही खाना भूल गई। पास्ता खाकर देखिए मम्मी जी, आप कैसे बना है। हाँ, हाँ, ला पतोहिया, ला, ला, खाई देखी कस बना है दादा। अगर ते इतना मेहनत से बनाए है हमरे खातिर, ला खाई देखी कस बना बाटा। लो। मम्मी जी, लो खा लीजिए। वास्तव में पतोहिया बड़ा नीक बना बाटे, वाह, मजा आएगा, मजा आएगा। पास्ता कहा थी ना? हाँ मम्मी जी, इसी को पास्ता कहते हैं। कैसा बना है? अच्छा बना है ना? हाँ हाँ पतोहिया, बहुते नीक बना बाटे, हाँ, एकदम लाजवाब। मम्मी जी, मुझे आपसे एक बात कहनी थी। हाँ हाँ पतोहिया, कहा था ना, एक बात का सौ बात को। वो क्या है ना मम्मी जी, मैं सोच रही थी कल नहान है, तो चलें क्या नहाने हम सभी लोग? वैसे भी कभी गए नहीं है नहाने, तो इस बार चलते हैं ना मम्मी जी। हाँ हाँ ठीक है पतोहिया, तोहर एतना मन कहत बाटे जाए तो जरूर जरूर जाब। ठीक है मम्मी जी, तो मैं जाकर तैयारी कर लेती हूँ जाने की, और कपड़े भी डिसाइड कर लेती हूँ क्या क्या लेकर जाऊंगी वहाँ पर पहनने के लिए। और मैं दखनहा को बोल दूँ और आपकी सौतेली पतोहिया को भी बोल दूँ। अब हक पतोहिया, सिर्फ तोहरे दुनो मिली चल हमरे साथ, ओका कौनो जरूरत नहीं बाटे लइ जाए का अपने लोग के साथ, हाँ। अरे मम्मी जी, मैंने तो बहुत सोचा कि उसको लेकर जाऊं कि ना जाऊं, हाँ, लेकिन फिर मैं बाद में सोची वहाँ अगर इसे ना लेकर जाऊंगी तो यहाँ वहाँ पर हम लोगों को ही काम करना पड़ेगा, इसलिए मैंने सोचा कि इसको भी लेकर चलेंगे। हमारे कपड़े, जब हम लोग नहा कर आएंगे और खाना खाएंगे तब तक ये हमारे कपड़े धुल देगी, हाँ, इसीलिए मम्मी जी इसको लेकर जा रहे हैं हम लोग, नहीं तो हम लोगों को कौन कपड़ा धुलेगा? हाँ रे पतोहिया, बड़ा मस्त आइडिया लगाए रे, सही, चल लइका चला जाइए का, हाँ। ठीक है मम्मी जी, तो मैं जाती हूँ ना, दखनहा को भी कह दूँ और उसको भी कह दूँ कि कपड़े वपड़े पैक कर ले अपने सारे, हाँ। ठीक है पतोहिया जा, हाँ, हम खाई ली। ठीक है मम्मी, मैं जा रही हूँ, आप खा लीजिए अच्छे से, हाँ। ठीक है, ठीक है पतोहिया, जा। ए मोटी भैंस, चाय लाई कि नहीं अभी मेरे लिए? लाएगी भी कि नहीं लाओगी कि मम्मी जी से कहूँ मैं? दिन पर दिन कामचोर होते जा रही है कुचरिन कहीं की। चाय नहीं पीऊंगी तो मेरा सिर फट जाएगा एकदम। हाँ, ये अभी तक चाय नहीं लेकर आई मेरे लिए एक कप। वैसे भी सिर बहुत तेज दर्द हो रहा है मेरा। अरे कहाँ रह गई, मर गई क्या? नाई दखनहा नाई, लावत है बस। हला छोटकी, पी ले चइया। हाँ हाँ ला। अब जा, यहाँ का जगह खड़ी होई का। हमें चैन से चइया नाई पिए देबू का, नजर दे देबू का हमें चइया का? नाई नाई, जात है, जात है छोटका, जात है। ए दखनहा, कहाँ हो? हई हई ललका जिज्जी, अब तू ना आओ। का बात है ललका जिज्जी, कहा? अरे दखनहा, अपन बोरिया बिस्तर बांध ले, हाँ। ऊ काहे हो? हाँ, हमें सासू अम्मा निकाल दी घर का? जौन तो ई मेर कहा था ऊ। अरे जा दखनहा, तू एकदम बुरख के बुरख रहबू, हाँ, तोहरे दिमाग उमाग नाई बाटे, काहे हम कपड़ा पैक करे खातिर कहते रे, नहाए हो, नहाए ना चलबू। अच्छा, तो ई बात है। हाँ, चइया पी ली, फिर जाते पैक कर लेत है, हाँ, फिर चला जाई। ये मजला, हम कहे ने लइके जाए के बूढ़ा, हम पैक कर ली। हाँ, हाँ, जा, तू पैक कर ले अपन कपड़ा, हाँ, तू कहे बूढ़ा ले जाए के, जा। अरे जा ललका जिज्जी, कहाँ एन्ने लइके जात हो अपने सथवा? अरे दखनहा, तू समझ नाई पाऊ, हाँ? का हम नहीं समझ पाए ने ललका जिज्जी, तू ही समझाई दियो। अरे एका लइके जात है ना, ई जाए के बाद काम करी, हाँ, कहने कि हमारे लोग का काम वाम ना करे के रहे हमार। हाँ, हमारे ललका जिज्जी तो बड़ा मस्त आइडिया लगाऊ है। चलो, अब हमरे लोग पैक कर दिया जाए, जौन जौन पहने का, हाँ। हाँ, हाँ, चलो। बहुत ठंड में पनिया है। बहुत ठंड बाटे सही में। ठंड में तो दादा नहान वहान करे मरे जाए जैसे। कुछ भी कहा दखनहा, लेकिन बहुत मजा आत बाटे नहाए में, हाँ। ई तो हइया बाटे, मजा तो आवत बाटे नहाए में सही में। अरे बचा बचा रे, डूबत जात है हम, ललकी, ये दखनहिया। अरे बूढ़ा, अरे हमार बूढ़ा को बचा ले दादा, को बचा ले, हमें तैरे नाई आवत दादा। काहे बूढ़ा तू एकदम अंदर में चली गई दादा, जब तैरे नाई आवत रहा तोहरे, हाँ? अरे बूढ़ा तू टेंशन ना ले, हम तुहे बचा लेब, हम तुहे बचा लेब बूढ़ा, तुहे डूबे ना दियब। अरे दादा, ई कितना तेज बाटा बहा दादा, कैसे बूढ़ा बचाई? बूढ़ा तो वही वरियन बहते चली जाता है दादा, बहते चली जाता है। अरे मोटकी दुलहिन, हमें माफ कर दे, तोरा साथ बहुत गलत करेनी ई नाते, ये सजा मिला बाटे हमें, ये सजा मिला बाटे दुलहिन। ई नाते गंगा माई अपने सथवा हमें बही के लेके चली जात है। हाँ, बहुत पाप कैलीन हम, बहुत पाप कैलीन है। अरे नाई सासू अम्मा, ई मेर ना कहो दादा, तू तो तहार फर्ज हो हमें लोग के डांटे के बोले के। अरे तो तू नहीं बोलबू तो के बोली हमरे लोग के? अब हमें अपने गलती के एहसास होत बाटे, हमें माफ कर दे पतोहिया, माफ कर दे हमें। माफी कस मांगत हो अम्मा, हम तो तुम्हें कबो दिल से लेबे नहीं करेन तोहर बात, हाँ। सही में पतोहिया, अब तोका हम समझ पाएन। हाँ, राम जाने सही तोर दिल बहुत साफ बाटे, बहुत साफ बाटे पतोहिया। गंगा माई सही कहते, हमें बही के लेकर चली जाते, हमें जिए कोनो हक नहीं बाटे ई धरती पे। अम्मा तू बहुत कुछ उल्टा सीधा बोले जाते, ऐसन कुछ नहीं बेटी बाटे, हम तुम्हें बचा लेब। अम्मा कस के पकड़ू हमारे हथवा, कस के पकड़े रहू अम्मा। हाँ पतोहिया, पकड़ लीन, पकड़ लीन। दखनहा देखो आ गई अम्मा, आ गई बड़की जीजी लेके। बिल्कुल बचा के लेके आई अम्मा का, ऐसा थोड़ी ना छोड़ दिया अम्मा का। बस पतोहिया, बहुत नहाए ली ना, अब चली, अब चल बाहर चली।